बैगिया का करे फेंक दे है, इतना महंगा बैग, भरोसा करके तोका दे दे तो लोकाई देत है। तो हमरे कनवा में एक तई ना देबे का? दलिये दू ठो सीटी मार दे जल्दी से, चावल सब्जी होइन गया, बिटियो हमार खाए के चली जाई पढ़ाई। कजनी क्या है रणवा लुक लुकवात रहत है। बिट्टी, गली गली कूद कूद के जामुन बीन बीन कुल कपड़न दाग लगाई ने आवत है। जनते नाई तो 2 तारीख से स्कूल खुल गवा बा। 2-3 दिन ना गया, एक महीने के छुट्टी का मिल गवा, परच गई हऊ। रोज छुट्टिये मरबू। पढ़ लिख ला, नहीं बड़ी होबू, पछताबू, कहबू मम्मी पढ़ाएस नाई। देखत हू न कैसे सब गोबर बीनत है, जे नाई पढ़तई। जहाँ जाबू तहाँ पढ़े लिखे रहबू, कम से कम रह त लेबू। आवा फट से खाए ले और जा। अब 5 तारीख होई गई, अब न जइहीं त कब जइहीं? दुई सीटी और मार दे, दाल होई जाए, दे दे खाए ले जाए फट से। का हो दीदी, का बना, का बाकी बा? देखत हऊ सब्जी बनाई दे, भात वा खलिया एक धई दे, दाल हया होता, दू सीटी मार दे, इहउ होई जाए। अच्छा, हम दलिया देख लेत हई, खेते में ट्रैक्टर आइबे, जा घास हलोर दे। इतना फुर्सत ना न बे, हमें चट्ठे रोटी सेके के बा। अरे हम सेक देबे न चट्ठे रोटी, उ का करे के बा, है आटा सान के झट सेक देबे दुई ठे। अब अलग तो ना झट साई के सेक दिहू, तोहर का मतलब हम खेते में जाए घास हलोरी? तो का करबू घरे बैठ के? अब अलग तो नाई देखानू, भात बनाई दे, सब्जी बनाई दे, दालव नाई दे, सज के दिन भर से वही मेकअप वही होत तहार। कहीं के तहार फाटत का मेकअप करत हई ते? हमरी जान देखे ताकै लाए होत तो का करतू? नाही, देखे ताकै लाए नाई है, ऐसे ही बियहली आइन। ऐसे बियहली आइन। हेतनी बड़ी खाइन भाटा एस। ओइसे छोटकी अम्मा रहबे किहिन जौन बियहली आइन, अपना जैसे हइन नान को ऐसे नान के लेउ को आई हइन। हम जाए ना पाउब खेते में, तू चली जा ना। हम का करे जाई, जाई हम ताले ताले खेते में? अरे राम रे, जब छतप चढ़ के कूदत हो, रीलिया बनवत हो, देश दुनिया देखत है, तब ना आई, ताले ताले चली जाबू, तोहई गोंडा लगी जइही। पैसवा आवे लागे ना, तो तोहरे आँख आई जाए, पैसा आवता है। हाँ, वहाँ 9 लाख आई जाए कि BMW आई जाए वहाँ। हाँ, उ तो पता चले चला, ढेर बोला जिन करा हमसे। पैसा ही आए कि भागा जाबू, केहू के लेके, उ तो वक्त बताए। का बोलत हऊ, तोहे कुछ समझ में आवता कि नाई? का बोली थ, का सब त कहत ह, लवंडा लइ लइ आवत ह, जात ह, घूमत ह, बाइक पे बैठ बैठ के उड़त ह, कहत रहू मोबाइल बिगड़ी गई रहू बनवावे। तो का भा बनवावे गए रहे, देखे नाई रहू का? हाँ, तो देवरे के लिए गई हो तू, अपने घरे केहू के लिए गई हो तू? हाँ। रानई पड़ोसी तोहे मिलत हन? केहू जने खाली रहत हन, तोहे भी तो सब खाली होई जात है। ऐसे तू जरत रह, देख हम खेते में जाए ना पाबे, तोहे जाए के होई जा। हम ना जाब। त हमहू ना जाबे। हमहू ना जाबे। हाँ, तो जिन जा। हाँ। केकर इतना गर्ज परी बाटई? तो के करे कुल बाहर भीतर? करे तोरे बोले में नाई लाज लगता, ये फुकरवा मन का तैसे मुँह में नाई देई। त मऊ फुकरवा मुँह में नाई दे तोहरे। तोसे केतना बड़ी है, 8 साल पहिले का आई है तोसे, तू 2 साल का आई हुई, आई है हमें इतना चिल्लाए और सुनावे, अम्मा से जाई बताई। तोहार खात है क्या हमें चिल्लात हो इतना? न तू हमार खात हो, न हम तोहार खात ही, जानू। तो मने नहीं चली जे खेते में न जब कहे है त? तोहरे कहे से चली जब का, हमार माई है तू? तू हमार माई है का? बोले बिदत एक्कउ बात पछरत नाई हऊ, जवाब पे जवाब देहे जात हऊ। का करे पछरे, अपने माई बाप के खियाई है, जानू कि नाई, तोहार नाई। हाँ, हमहू सोचित घरे में सुम्मत बाटई बनी रहे। आज तक हमार जब एक दुनो जनी सास नाई अलगानिन, न कबहू दुनो जनी बाजिन, और तू हमेशा हमसे झगड़ा करत रहत हू। हाँ। काल रच के तोहार पियर से साबुन लगाई लेहे, त तोहार जर गवा, उठाई ले जाऊ गच्च से। काहे ना उठा ले जावे, फेंक देना भजिया निकाल लेहे हो वो अपने बिटिया बिदा। हाँ। लोकाए दे गड़हा में। लोकाए क्या देबई? पसावत हो तो हमरे बिटिया काल दाल देहे रहू, पानी पातर ऊपर से पसाई दे देहे रहू। भुजिया बनाए हो त निकाले त होवे क्या अरबुन अपने बिटिया बिदा, तो निकाली लेबै त का भवा, निकाल लेब त का करबू? हाँ, अपने बेटा बिटिया बिदा निकाल के चोरा चोरा रख दे तो गैस तरे। रह जा, अम्मा से बताई थे ना। हाँ, जा बता दे अम्मा का कई लई, हमार का उखाड़ लई ही। बस तोहरे अंदर यही घमंड बा ना। हाँ, बा हमरे आज अंदर। उखड़वाई के रहबै। हाँ। हाँ, ठीक बा। जा। जा, जात है यही। और का कहिन पाबू है अलगाव जी, खुटुर खुटुर करे आवत है तोहरे। हाँ, तोहरे का आवत है? एक मेरे का फायदा बा? अपन मुँह शांत रखे रहा कर ना। तू छोट है कि नाहीं मुँह शांत कई पावत हू? तू बोलबू त हम ना बोलब का? तोहरे सिखावे ना। तोहरे सिखावे ना। तोहर बुढ़िया त तनी शांत रहत है, तू त चाचड़ीन निकली गई हऊ। तू है जे चाचड़ीन, तोहर माई बाप है जे चाचड़ीन। देखा, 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 कैसे बोल के निकलिन है। अम्मा सही पइहीं, हम न सही पउबइ, जानिन कि नाई? इतना रुबाब हमरे अंदर नाई नेन करी कि नैया। तड़, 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 तड़ कई चली गइन। हटा ओहर, हम न बनाउब खाना फाना। दाल धई देत ही उठाई के। सीटी नाई मारत है, कुकर छिनार बिगड़ी बा। माज माज के अच्छे से मजबइन करिहीं। हमार खाना बनवे कोसरी बा, इनकर माजइ सहिते के त उहो त नाई कई पउतिन। कुल भात जम गया, बस सीटी मारत नाई। अब वहाँ दग दुग जाए त मौ सौ बानर होइ जाए। चली देखी बिटिया के अपने स्कूले भेजी, तब इनका बताइत है ना। बूढ़ा से मिलित है। हे अम्मा। का? अरे छोटकी अम्मा के पतोह सड़म्फा एतना बाजत अहिन हमसे। हम दाल चावल बनाई देहे, सब्जी बनाई देहे, दुई सीटी मारे के रहि गए, त हमरे लगे आए के कहत अहिन है, जा खेते में ट्रैक्टर आए बा, घास हलोरा। अच्छा। हम चली घास हलोरी? हाँ, घामे घामे जाबू घास हलोरा। उहई चीज ना। देखा अम्मा, तोहार और उनकर देवरान जेठानी के भले पटा, हमार देवरानी जेठानी के ना पट पाए। एक्कउ बात तो सुनतीन नाई, तू तो बोलत हू, छोटकी अम्मा सही सुन लेथिन। हाँ, और का? अउ एक बात नाई सुनतीन, तुरंत जवाब देथिन कर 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 कर। का करबू, कंजड़ीन हऊ। कंजड़ीन है। कंजड़ीन हऊ। हाँ, तोसी सबे से कुछ सीखे से नाई, बड़वार तू बोलत हू, छोटकी अम्मा शांत बैठथिन हमेशा, तबे तोहर से पटत चलाई, आज तक अलगौजी नाई भवा। अरे दुलहिन, बहुत समझाइत है आड़े बीड़े कि दुनो जनी देवरान जेठान मिल के रहा कर, जैसे हम रहित है देवरान जेठान, वैसे रहा करा, लेकिन ई सुनबे नाई करा। हम 4-5 साल बिताई ले गए, ये 2 साल से आई हैं, इनका भारी होइ गए बाबा। तब का? कुल अपनैती देखाए, क्रीम पाउडर अलग, तेल साबुन अलग, निरमा अलग, त कैसन एक में है हम सबे? हाँ, और का? हाँ, केथा के एक में है, तब कुल अलगई होइ जाए। तब कुल अलगे होइ जाए, अपना अपना खात जा पियत जा। हाँ, और का ना, उनकर त हमरे में भरबऊ नाई करतई। हाँ, नाई भरत त अलगाई देना। अलगाई देना। अलगाई दे, उहे कब्बई अवैया रहे तोहरे लगे, अपने बिटिया के पठवई लगे, पढ़ाई में कहे चली जाए। देखत हऊ, 2 तारीख से स्कूल खुली गयो, अब नुकसान ही होतो करना। हाँ, वो तो बटबे की। हाँ, गली गली चौड़रा मारत, हम कहे चली जाए, ओका पठाए है तैयार कई के, गई स्कूले, 3 बजे लाए, हमें कहते हैं जा घास हलोरा। घास हलोरा। हाँ, अम्मा हो, हम त कहत ही ने सबसे बढ़िया खेत फेत कुल अलगाई दे, और ताले में कौन का दे, झूरे के हम सबे ले ली, आपन हम सबे बोई जोती। हाँ, चलो, छोटकी अम्मा के बोलावा, फरियाई ले, हम इनकर में रहि न पउबई। ना रह पाउबू तो अलगाई देत हई ना। हाँ, हम तू सबे भले रहलू, हम सबे बिल्कुल ना रह पाउब। चलो, ठीक बोलावा बा, उनका। बोलावत हई। ए छोटका। छोटकी अम्मा, ए छोटकी अम्मा, आवत तहिन। हाँ, आवत हई। का भा दीदी, बोलाऊ का? हाँ, बोलाए है, दुनो जनी से झगड़ा होत बाटे, कैसे चले, कैसे बीते? काहे दुल्हनिया, काहे के झगड़ा की है? अरे छोटकी अम्मा, का बताई, हम खाना वाना बनवत रहे, दुनो बेला खाना बनवे के हमार ओसरी गए है, उनकरे हाथे कत केहू खात नाई, लबलबाई देथिन, ओ बर्तन माजथिन, चूल्हा पोतथिन, झाड़ू ओड़ू करथिन, ओकरे बाद हम बनाई लेत, हमें कहतन, "जा ट्रैक्टर आइब घास हलोरा।" अब हम चली घास हलोरी अकेले? ओनहु पतोहू हैं, ओनहु चले हमरे संगे हलोरे, हम अकेले हलोरब का? अउ एक्कउ बाते के ना छोटकी अम्मा, एक्कउ बाते को अदब नाई मनौतीन, तुरंते तुरंते जवाब देथिन, पलटथिन। हमें का का कही नाई जानत हू? काउ कहत रही? ए, काउ नाई कही नाई, कुलई कही नाई। बतावा, ए बड़ी हईन, वो छोट ही हईन, त अपने पतोहू के रसी समझाई दे। हम त समझाए रही त अपने पतोहू के दाबे रही। देखा छोटकी अम्मा, तू पद बोलू, जब सब एक में बाटे, अपने ही अलगौझी नाई भइबे। कल इनकर साबुन लगावे गए, पियर्स मंगाए के लगावत हिन, 50 रुपये के साबुन लगावत हिन, हम छुई लेहे, छोड़ लिहिन। बताओ। हम सबे 10 रुपये के लक्स लगाई, लाइफबॉय लगाई, ए पियर्स लगाई ही। तब का? देखई तकई ले होतिन त हमरे जन और कन्नी क्या करतिन? और आग मूत देतिन। हाँ, और छोड़ लिहिन, हम नाई लगावे लाए हई। अब देखू देवरानी, रिसियाऊ जिन कि हम कहत हई देखे ताके, तोहार पतोहू हन, तू समझाई सकत हो नहीं। तो तू बड़ी हो, ना समझाई सकतू? हम बड़ी है तो अपना तोहरे पतोहू के समझावे ले आगब, कहबू कि आई हैं हमरे पतोहू के बिगड़ावे, ढेली ढेरा। तोहार हमार का बाटी है इनका? बाटी तो नहीं है, लेकिन हमार पतोह हवाई, वो हमार पतोह लेकिन हवाई। जब समझे तोहार पतोहिए तब ना। तो का करबू, एक ठे करकरही आइ गई बे, तो ओकर संभाल के लेही तबे ने। देख, करकरही रहथिन, अब ये धीरे पूरा बाटिन, ओ करकरही बाटिन, त इतना न देख के त अरे अम्मा, धीरे पूरा का, जब वो छोट होई, केतना बोली ही, हम उन्हें का कपारे बैठाउब का? नहीं, कपारे थोड़ो बैठाउब। आगे बोलब न, पीछे छोड़ब न, चमड़ी उधेर लेबई, हम जान लिहू। एक नाते हम छोटकी अम्मा पहिले तोहे बताई देहे, समझाए लो उनका। इतना बोलत हिन, मुँह से तोड़ देब, दाँत जौन बहरियन भीतर कई देब मार के। हमरे देवरानी जेठानी में कबहूँ झगड़ा नाई भवा आज तक ले, बीसन बरिस 50 साल आए होई गे। आ देखा लोहकत हिन, वह जात हिन बोलावा। भाई, देवरान जेठान में भाई, जम्बे न करे, पता ना कैसे रहत जाबू। सुना, अगर तू दाब लगाए होतू, उ कहे होतू कि देवरान जेठान जैसे हम रही थे, देवरान जेठान वैसे तोहू सभी रहे, तब न दबत। कितना दाब लगाए थे दीदी, वो हमार नाई सुनते, तोहार और उनकर का सुने। हे दुल्हनिया, हियाँ आओ। हरहट है का जानी कहाँ से। का अम्मा, का बोलाऊ है? कैसे लड़त रहे ऐसे? कहाँ हम लड़त रहे? जब वो लड़ी त हम न लड़ब का? हे, धीरे धीरे बात करा करो। जानू कि ना, जैसे हमार पतोह रहत वैसे नाहीं रहत बनत तोसे। एक होती हमें बोले वाली, तू देखा, है ना? देखा। नाई होतिन, बड़की सास हइन तोहार। हम नाई सास मानी तेरे करकराहा के। हमार सासु नाई मानत है वो। नाई माने तोहै सास। ई जिन जानू, निसार देब घरे में से, उनका ना डेराबइ। कैसे निसार देब? हाँ, काहे के नहीं निकाल देब? हमार हक हिस्सा ना मिले का? तू बड़ी धनिया का सेठ हऊ है। ले, देख ले, जब हिस्सा लेवइ आई हैं। हक हिस्सा लेवइ आई हैं, जब हमसे इतना लड़त हैं, त हमरे पतोह से कितना लड़त होई। कहो यार छोटका, तोहे रच के वो हम नान बड़े छोटे के, बड़की अम्मा से ऐसे बात कइले हो? हमरा ना बो, हम तोहरे बना तू खूंटा पूजा लइके जा। कहो अम्मा, आज तक हम तोहार बात एक्को दोहराए है? ये हमरे सास से ऐसे बात करी, हमें बर्दाश्त होए? धई खाई से चुरकी ऐसे नोच देबइ इनकर। अब आ, हमहू धई देबे त लेही खूब नगद का। कैसे मैं चुरकी नोच देख ला, देख ला। मारे थे जिन हमरे पतोह। हमसे तो बर्दाश्त ना होई पाए, जान लिहू। तो हमहू से बर्दाश्त होई पाए। अरे दुल्हनिया। हाँ, तो हमहू से ना होई पाए। ए दुल्हनिया, तहीं संतोष कर ले। ला। ए छोट होई के ना बर्दाश्त करी ही? नहीं, नहीं बर्दाश्त करब, भला ला। ला देखा। देख ले अपने पतोह को। हला ले, मूड़ा उघाड़ दिही। हाँ, उघाड़ देबे। हाँ, केकरे गाड़ी में बाकी ओढ़ाई दे। सुना, सुना, सुना। का जनी का चाहत है ई? आई सुना, ए पतोहू, अब धोतिया छोड़ के धई दे। तू छोड़ दे बूढ़ा। हम का करे? हाँ। हम त नाई मूड़ उघाड़े है, हम त नाई धोती दीदी, लड़ा जिन ढेर के मुँह खराब करबू अपना, वो हो गए। अपन इज्जत पानी अपने हाथे में ले। एक काम कर, एकरे माई बाप के बोलाई के अउ एका विदा कई दे। साल भर तू रोक दे, देखे ना सुधर जाई त कहे। कहीं के भगा दिया जाए रहन, का इहीं रहब। इहीं कैसे रहबू तू? कहीं ना रहब। हे अम्मा, तू सही कहत हऊ, साल भर जब छोड़ देबू ना, सब रान पड़ोसी ताना मारे लगी, "हो, नैहरवा में आके बैठी बा।" ससुरो वाले पूछते ना, तब गन्हाई जाए। जब तब ना, तोहरे सबके बस के बा का? अरे, एके बरइन बाटिन ना, वो रोज कही, "अरे बहिनी, इहीं पहुँची रहत है।" हाँ, पहुँची रहत है। पहुँची रहत है। जब कही, तब ओकरे ऊ होई। इनकर काम हम ना रह पउबइ। अम्मा देख ले, इनकर आदत ना निक बा। अब हम चली, छोटवारन का मार सही, इतना हमार दिन नाई गिरा बा। नाही, काहे के दिन गिरा बा? इनकर सड़म्फक हम चली मार सही। अब कैसे लिलोरत ही ने, ताका जिन करे हमका। तो हमका जिन ताका करा, कि खोल ला अपन। त तू सभी दू दू जनी सास पतोह मिल के हमरे पतोहू के उललाए रहबू तो कितना ना बोले उ। लेखा, ला देखा, ला बोली है। और चढ़ा ले, और चढ़ा ले। ना तोहारे कपारे के बार बीने त कहू। अभी नहीं दे। हाँ, अभी नहीं दे। हमार पतोह कतौ गरीब है, भगाई देबू, भगाई देबू, बिये के लिए आई है, उधर के ना लिए आई है। बिनवावा, बिनवावा। ला अम्मा, देखा कितना एकदम मनावत हईन। ए उ अपने पतोहू के नहीं तोहार आज उल्टा जवाब दे लागिन। पक्ष कर ली। 8 साल से आई है, आज तक छोटकी अम्मा तू जवाब नाई दे रहू। आज अपने पतोहू को ओरिस तोपन डालत हऊ। हाँ, त हम उनकर जवाब नाई देत हई, तोहार जवाब देत हई। जब कुतुर कुतुर लड़बू, तू बड़ी है, दू बात ना सह सकत हऊ। वाह, बड़ा सही ना छोटवारन, ये सिखाऊ। जब छोटवार आजकल के ना समझते हैं, तो तोहे समझ के लेवे त हम झोंटा उपरवाई या हमार बार त नोच लिहिन या छोटी गवा। तू का करे नोचू, पहिले के पहिले तो हईन त नोचू, हमरे समनवा ही देखे ना क्या? आन्हर बाबा का सब, जब हम आए कहे कि जा खेते में चुप रहते, लगी। जिन बोला कर। अच्छा, चुप। अच्छा, ई बतावा, जब उ सहिए त कहे से आधा खाना अपने लड़कियन बिना स्कूले बिना बनाए रहीन, उ कहे से हम रोटी दाल बनाई लेबे, जा तू, त इनका खेते में जाए चाहत रहा ना, का उ जाए का? सुना। सुना, सुना। दोनों जनी जाए, जाए। दोनों जनी कैसे जाई? लपटियाई के खाना बनाई लेहे होतिन, बनाई के दोनों जनी चली गए। का हमरे पतोह जात है क्या? हमार पतोह न जाए। काहे के न जाए? वैसे के न जाए। का मतलब से? अबे तक हम ना गए तो हमार पतोह कैसे जाए खेते में? अच्छा, तो करे माने हमार पतोह आगे काई बैठे, हमार पतोह जाए घास कोयर करई, और तोहार पतोह रानी बन के बैठे। बड़वा रही चली गली गली कंडा बीनी। हाँ। का करबू मोटका भैंस? तो बिनवावत हईन तो बीने ना, तार बूढ़ा। हम आपन संति कैसे ही भैंस बोल देहेस हमका? हाँ, बड़ी हो तो करबू ना का, कपारे चढ़ के मुतबू? हम आपन संति पहले तो सही से बताओ, सुतारे से तई रहबे कि ना रहबे? ना रहब। उ ना रहे भैया, तोहार सबके चले ना, हमार देवरानी जेठानी के चली गए और तोहार दोनों के जनी बोल तो दिहिन कच्चा सेव। हाँ, बोल दिहिन, इनकर दोनों जनी के ना चले, हमार उनकर जिंदगी भर चलता ही, मर जाए बुढ़ाई के तबो ना लगाई, समझो? अब तू सभी अपन अलगे रहे, चाहे बिलगे रहे, चाहे जैसे मन तैसे रहे। हमार त मन न चल पाए, कह दे बाँट दे, हमार जितना बर्तन मिला हो, हमरे नैहरे से इतना बर्तन मिला रहा, कुल बिललाए दिहिन है, दई नाइन, एहर कई नाइन, ओहर कई नाइन, कुल हमार दई नाइन। और सड़म्फा हमार हंडा लई गई हैं, परात लई गई हैं, वो हमार दई दे। जवन दीदी कभौ नाई भवा, हुआ अब होए। कुल होए, का करी? हमार साड़ी पियर की लई गई हैं, भटहिया लई गई हैं, करिया लई गई हैं, कुल दई दे। और हमार काने में एक लई गई रहन, उहो हमार दई दे, कुल हमार दे। कौन काने में का लई गई? जब एक में रहीन, मिठान रहा, प्यार रहा, मोहब्बत रहा, त हम दई दे रहे, अब हमार कुल दई दे हो। नाही, हम एक बापे क हौ त लियाइ के हमरे ऊपर फेंक दिउ हमार चीज। हम गन्हाता, हमार चीजिया नाहीं गन्हाता। जो लइके आउ अबहइँ। हाँ, कैसे लइके आए? तो हमार कुल सामानिया दा, जौन जौन लेहे रहू, ना याद होए। अबहइँ लइके आवत हई तोहार। लइके आवा। तोहरे बिटिया के जौन कपड़ा देवा रहे, उहो लेहे आवा ना। जैसे लइके आए ना, इनका सामान, बड़ी सामान वाली भई हैं। अब बतावा ला, अब देखो, अब दुइ चूल्हा बरे। हाँ, अब दुइ चूल्हा बरे। हाँ। बाँट दे खेतवा, एक काम करा, बाँट दे, ई दुनो जनी चूल्हा बरवाऊ न जब, तब पता चले, गैस वैस थोड़ा अब हमसे तोहसे कभौ न झगड़ा भय, न तकरार, न अलगौझी, न बिलगौझी भय। अब ये सभी आई हैं नई नई, ये सभी अलगाव बिलगाव कुल करिहीं, त कैसे चली? जौन खाए खाए चर्बी होब ना, ढिल्ला होइ जाए। हाँ, जब खेतवा खेतवा दौड़िहीं, हाँ, दुनो जनी वो अपने में दौड़िहीं, वो अपने में दौड़िहीं, त अपन सही होइ जाई। दुनो जनी अपन अपन करिहीं। हाँ। एक काम करू, गैसिये न भरा जाए, दुनो जनी जाए चूल्हा चूल्हा पे बारे। हाँ, इनकर सब चर्बी ढिल्ला करे। हाँ, उहै ठीकै परी। तब नैहरे से पैसा मंगाए लेही, भरइहीं गैस। हाँ, भरइहीं, भराई भराई बनइहीं। बड़ा रोब जमावत रहिन। हे रे हे रड़वा, निकर हे भतरा काटी, ले आउ अपन लइ जो। रड़काट काउ देहेन है तई, हमार दई दे कुल। हाँ, ले ले, हे बहिलवा, ले। कैसे तई फेंके रे? हले ले, ले, ले। बैगिया का करे फेंक दे है, इतना महंगा बैग, भरोसा करके तोका दे दे तो लोग खाई देत है। तो हमरे कनवा में के तई ना देबे का? देहे तो है, देख ले, आन्हर है का? तो हमरे कनवा में से ढेर महंग तोर बैगिया रही क्या? अच्छा, लाते का जिन मार में तभी कहीं मार मुँह बैंड होइ जाए। मुँह बैंड होइ जाए। अब इतनी अगर एक बापे क होए ना, तो हम जौन खाना बनाए है, लीले जिन। हाँ, हाँ, तई बड़ा निक बनावे, क्या थे हगाए? उहै हगवे खाए बिना तो रोज तसला लइ दौड़त है। अच्छा, देखे ना बनइले है तोरे सामने कहे का? हाँ, देखे, अब इतना ही जांगर रहा होता ही ना, तैसे लगा तू ना। हाँ, देखे, देखे, संझा कई मुर्गा बनाई बाए, तई सूंघे। हमें सूंघे के शौक नाई ने। हाँ। हम बकरा कटवाई दे, महंगा आवत है, 680 रुपये किलो। औकात है तो कटाई ले है, हाँ। बांट दे है गाँव भर के। तोरे तुहे औकात बा, झिल्ली लइ जाते है भैया। कब मुर्गा खाल मिले तो खाई, उहे 20 रुपये के लइ लेबे, अचौनी पचौनी, 10 घंटा छोलबे, बाप बिटिया। हाँ, उहे तोर बिटिया वो लइके आवत है, तोर जीभ त टपकत रहत है, उही बीदा। हाँ, तोरी के नहीं है, नाई मरती, देखे, देखे के कैसे रहत है। पाई जाबे त का किलो भर लेता। तोरी के नहीं है, ने कच्चा ही कराही में लइके बैठ जात है। हाँ, तबे तो ना कान भूजत है, गोड़ी भूजत है। अच्छा, तोरी के नहीं है ना। लगा, लगा चबात है कच्चा ही। चुप रहना, तैसे हुचुल देबै, जान ले। त हम हुचुल देबै, जानो कि नाई? अब आपन चीज पाई गया त निकरते काहन का खड़ी है? हाँ, काहे नाई निकलब ले, तोरे देहे पर गया ना ले, तहु पहिन ले बा। अरे राम रे, त ठीक बा ना, ले, ई तोरे देहे पर बा, ले, हमहू न लेबै, जो। कुकुरिन के देहे पे पर गयो, भिखमंगा नहीं दई देबै। फिलहाल तोर त साड़ी भिखमंगना न पहिनही। एक दइये जौन ब्लाउज पहिन ले, कुकुरिन की नहीं गन्हाई लागत है, रड़ाऊ नहीं त। आई हइन बाजई बिदा, बुढ़िया ही मार कपारे पे चढ़ाए बा ना। हे अम्मा, आई यहाँ आवा, हमार से झगड़ा होता है, दुनो जने चूचू चूचू करे हइन। यहाँ आवा। का बा? इतना हमसे बाजा ता, हमार धोती कुल फेंक देहेस बा, हम फेंक देहे। और तू दुनो जने देवरान जेठान अबे बाबा, बाबा, बाबा करे हऊ। बाबा, बाबा नाई किहे रहे, हम खेते में से दौड़ी आवत है, यही झगड़वा सुना है। झगड़वा सुना है। हाँ, खेते में से आवत है। देखा, ऐसे ही हम इनका देहे रहे, चौपत के देहे रहे, आयरन कई देहे रहे, हमार त ऐसे कुकुरियन की नाई बहाई देहेस। कुकुरियन के नाई बहाई देहेस, काहे के बहाई देहेस? भतरा गाड़ी हमार कनवा में के कहाँ फेंके रे? एमे कहाँ काने में का बा? तब कहाँ बा? या। ए, या बा। हाँ, उठावा। हाँ, हला। काने में का कुल फेंक दिहेस। ले जा अपन धर, कभौ दिहू जिन। एका दई के पछतात ही। पछतात हऊ। कौनो चीज ये कहत है, छोटवार समझ के दई देइत है। रतिया मीठ मीठ बोल देत, अच्छो अच्छो करे ले। हाँ, हमहिन कुकुर हई ना, दानी होइ जाइत है। अच्छा, दानी होइ जात, कुल उठाई उठाई ओके दे। कैसन झटक के पवार देहेस? उनकर पतो। कहत आटै कि तई हगाइस खाना बनवत है, हम ना खाबै। नाहीं जिद्दी हूँ। हाँ, अपना कैसे बनवत है? एक पुड़िया मसाला नाहीं, पानी भलभलावत है। पानी भलभलाई देत है, हरदी दुनिया के। हाँ, अरे वही दिनवा तू बनवत रहू जब गोइठवा, हाँ, कराही में रहा तबै क्या तहीं दा, दा, दा। हाँ, दा, मुर्गा सुर्गा बने मसाला ही ले भुजात रहे तबै झटक देई। तब मसलवा निसार निसार खात हम। बढ़िया है ना, जिभ चटाका नहीं त। जानू, हम झाँकत रहे ओहरिया से, देखा तो वही मसलवा निकाल के चाटत रहे। जाए द अम्मा, हम खाना खाना बनाए है, दाल भात सब्जी, कहत रोटी पोई देई और तू खाई ले, नहीं दाल भात खाई ले तो बतावा। दाल भात ना खवाए हमसे, चट्ठी रोटी पोई दिहु। चला पोई देत ही, अबे आग होए। हाँ, और ऐसे जाई बनाई ले, हमार बनवा ना खइहीं ना, दुनो जनी जाई गाँड़ उठाई के चूल्हा फूकई। हाँ, जा। हाँ, ठीक बा, जात ही अपन साड़ी धरई, उ पहिने रही रड़कट लई ले भतार गाड़ी। चली जल्दी जल्दी बनाई लाई, खाई पी के मनई आराम करे दुपहर के। इनका सबका का लागत है, हमरे जांगर नाई बा का? हमरे बहुत जांगर बा है, एक में रहने नाई बनत रहे, अच्छा रहा है। अब चली इनके लाते के धूरी रोटी खाई क्या? इतनी गिरी हुई है, ई है, इनके गोड़े गिरी, कैसे बोलत हन कर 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 पड़ी है, ऐसा हईन है। जल्दी जल्दी बने के खाई लेबै कि इनके भरोसे है ई है। भरत त बा है, अब राहे देने जब भक्क से भर जाए पूरा दुनिया। अरे दुल्हनिया, ई क्या करता है? अरे अम्मा, खाना बनवत हई। तो उही में खाई ले हो तू, तो हऊ अंधेर करे हऊ। जा, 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 दौड़ के चाप ले। कहा था नेक बाप का होत, हमार खाना खाऊ जीन। हे भगवान हो, चला बनवा, जो बनवत हो, का बनवत हो? अरे अम्मा, खिचड़ी बनवत हई है, देखा टोप भर दे है, संझा खाओ, सबेरा खाओ, वही खाए के सोई जाओ। खिचड़ी? तब का हुआ अम्मा, जा पनीर के सब्जी बना है, जा चाप ला उनके की है। ये दुनो बेला खिचड़ी खाबै? तब का खाबू? कुछ नाहीं रहा राशन पानी, तो काऊ बनई? हाँ, तोहरे उनके चक्कर में 12 बजे लगोरत ही। अब ले ओकरे में रही होइत त कब्बे खाए ले होइत, दुई जाई। टंगरिये पकड़ के घिसिया जाई क्या? चली जो नहीं क्या में? चली जा तू तो अच्छा रहत, हम एक दिना बने, पाँच दिना खाइत। अरे बाप रे, बनवा खा, जल्दी से लइके आवा बनाई के। ठीक बा, लइके आवत हई है। इनके ई नाई बा हई है कि अपन करवाई ले काम धंधा, बस एहर ओहर उछड़त रहत हिन। हम चली झट्ट से बनाई ले। एक तो हमरे पेट में चूहा कूदत है, 7 बजे भुखाई जाइत है। आज मोटकी खाना नाई देहे। सबेरे रगड़ होई गवा है। अरे बाप रे बाप, गाड़ी कुल भरे जात है लकड़ी, लेकिन चुरतई नाई बा। हमार कुल लकड़ियो खतम होइ जाए, हम एक बीने के परे संझा ले। जल्दी चुर जाता, जीभी पे रख ले। ओहर बना रहा पटरे के भुजिया, लाल का खूब दीदी बनवत हिन, निक लागत हन के हाथे के, लेकिन झगड़ा कइले, खा ले तब झगड़ा करे त अच्छा रहा। और भौजी? तब से तू का चली आओ गरीबी में आटा गीला करे? अकेस बोलत हऊ भौजी, आई ना नैहरे ससुरे मनई अपने। हाँ, नैहरे ससुरे में। अकेस यहाँ खाना बनत बाटे, वहाँ घरवा में बनत रहा, मड़हिया में ना। का करे वहाँ बने, आज तोहर एनिवर्सरी है ना, एक ना तो यहाँ दुआरे बनवत है। एनिवर्सरी? हाँ, एनिवर्सरी। तो हऊ गाड़ी से बोलत हऊ, बड़की भौजी कहाँ गई? होई ही का तो ऊपर पारत होई, बड़के भौजी के लगे जातू ना, ककरे हमरे लगे चली आऊ है। अकेस जना अलगौजी होई गवा बा है। हाँ, उहे होई गवा बा, अलगौजी होई गवा बा, जानू कि नाई? अरे मोरे माई, हमार माई और बड़की माई रहे, उन सबे तो करबई नाई करेन। तू सबे आइ के अलगौजी कइले गऊ? हाँ, कइले है, तू नाई करे है का? ढेर बोलत हऊ है। का ढेर बोलत है? ये बड़की भौजी के हम रहतू, ऐसे रहतू ना, तोहू लाई ही पकवा। काहे ना पकाई? हमरे जांगर ना आइब का? हन्ने बन खाई लेब का? तोहसे तो झूठे बोलत है, तू चनचनात हऊ है। जात है बड़की भौजी कोरी। हाँ, जा तू अपने बड़की भौजी के लेके चाटा। आ का बनवत हऊ, झौसाइन झौसाइन महकाता? अरे उ नाई महकाता, हम करेजवा महकाता है, तोहई देख के जराता। अरे राम रे, देख कैसे तू जरत रहा, जर जर के मर जाबू। हाँ, तू मर जा, बढ़िया ऊ है। आ रही न जुड़वावे, जात के दैया ओहरे जाऊ, धोती कपड़ा लाई लियो ओहरे से, हम न देबै, हमरे इतना नाई बाढ़बा हई है, इहउ नाई बरता है उनकी सबकी नाई। हे पतोहू, आई पनिये दे तू न तई अटकत बाटई। अरे अम्मा, लिया है। हाँ, ले जावा। हला ला पनिया। हाँ, द। अरे, दीदी आ गई। हाँ, दीदी आई है। पा लागी। अरे, खुश रहा। खुश रहा। बड़की अम्मी पा लागी। हाँ, खुश रहा। कब तू आऊ दीदी? अब हियें क्या आए हैं। मम्मी अम्मी कहाँ हैं हमरे? कहाँ गईन अम्मा? गईन खेते में। अच्छा। हाँ। अच्छा, हाँ, जोतात रहा ना, कलिया वही भी झगड़ा भरा। हाँ, वही बदे झगड़ा भरा, गईन घास पात बीने। झगड़ा? अरे हाँ दीदी, तोहे का बताई, अलगौजी होई गया ना। अच्छा, तबे भौजी लगन निमिये तरह खाना बनवत रही, छोटकी। हाँ, बनवत होई। हाँ। अच्छा दीदी, तू बतावा, वो छोट आई, एक्कौ बात का सही नाई सकतीन का? तब का भौजी, सहे सुन के मनई रहत, तबे घर परिवार सही से चलत है कि चला रुका, पहले पानी उनी दीदी पिए, तब बात उत होए। हाँ। चल। ला खाबू? नाही। ही खाई ओई के आई है। अरे ले, खाई ले दुई कवर। नाही बड़की मम्मी, तू खा। हाँ, हम खाई तो लेबै करब। हाँ, तुहूँ भुखानी हो भाई, आवत हऊ, ले खाई ले। नाही, वो भौजी पानी लेके आवत हटे, हम पीऊ लेबै। अच्छा। हे दीदी। हाँ। हला पोहा बनाए रहे, पहले नाश्ता करा। अच्छा। त पानी पीऊ, द बैगिया रख दे। आऊ आराम से। हाँ, गाड़ी लेके आए रहेन हैं, वहीं छोड़ के चला गए हैं। सड़म्फा तो देखे, दुअरवा चूल्हा बारे रहिन, पानी उनी दिहिन कि नाई? नाही, उन तो जाते मार नहीं कहथिन, तू का फाट पड़ू है, गरीबी में आटा गील कराई। ओकर त आदत खराब बाटे, देखत हऊ अम्मा। हाँ, तब केहू अपने नंदी कैसे कहत है? नाही बहनी, प्रेम से मनई बैठावत उठावत है। बहन बिटिया हइन का, रोज रोज आवत ही? रोज आई ही। जाए दे दीदी, उन्हें इतना तकलीफ बाटे तो तू हमरे ओरी रहा। आ तब का भौजी, चाहे हर चाहे ओहर। हाँ। आजकल देखा जौन मम्मी और हमार बड़की मम्मी नाई करिन, उहेन सबे करत हइन। उहे तो ना, हमहू नाई चाहत रहे दीदी अपने घरे मलगौजी होई, लेकिन वो कंटाइन से रोज झगड़ा, रोज झगड़ा। हम कहे ऐसी बढ़िया वही सुखी रहे। हाँ, बियहवो में ना देखे रहो, टेढ़ुआत रही हमेशा सबसे। हाँ, तू खा दीदी। हाँ। खाई ले, खाई के पानी वानी पी ले और आराम और करे। अपन आराम करे। और बड़की इन्हा कोरी रहू, बड़की भौजी कोरी। हाँ। हम जाता ही ना खेतवा में देख लेबै। हाँ। बोलाइ लिअउबै ना छोटकी अम्मा के। हाँ। अब उनसे सब झगड़ा भवा, छोटकी अम्मा से कवन दिक्कत? नाही, छोटकी अम्मा से प्रेम से रहा करा। तब का ना। हाँ। पतोह कंटाइन बा त का उनहु से न बोली? नाही, तू बोला कर। हाँ, तू सबे बोला बतिया, हम जाते खेतवा में बोलाइ लियो। हाँ, जा, जा बोलाइ लियावा। इतना घाम हो गयो, आए जाए चाहे उन्हें घरे दुआरे। का करबू, अपन सोचिन कि जाई, अपन उही आराम करब। हाँ। अपन उही उपारब घास पात। हाँ, खाए ले बड़की मम्मी, खाए। हाँ, खाए लेत है, तू खाए ले बिटिया। हाँ। रहू भले। हाँ, रहे ठीक से। उहे अम्मा कहत हईन, बहुत दिन होइ गवा जाए, चली जाई, तो उहे हम कहे जाई घूमे आई तनी से। भले किहू, चली आऊ की। बड़की भौजी कुछ भी बनवत ही ना, एक नंबर का बनवत ही। हाँ। हे, छोला बनाए में देखा कैसन बने। खा ले। एक बार खाए ले देखा। नाही, खा ए, खाए ले, हैं? खा। छोला हउवै, छोला हो, खाए ले। देखा कितना बढ़िया बनाए बा बड़की भौजी। इहे प्यार पावल नाते हम अपने नैहरे आई थे। हाँ, भले लेकिन आवत छोटकी भौजी ना चाहे। अरे, बड़की मम्मी है तोहार, प्यार ना करब? हाँ। चला खाए ओइला। हाथ देखत हो, चाटत है। और लिया दी का घरा में से? नाही, पेट भर गया बा। चल अच्छा, खाई ले। पेट भर गया बा। हम तो सोचे रहे दुई मुर्गी है, इहे बनाई खाई लेबे, एक तो एक जनी और टपक परिन है, का जनी का बुढ़िया। हे अम्मा हो। का भा? अरे तोहर बिटिया रानी आई हैं। अच्छा, बिटिया रानी आई हैं, तब तो बढ़िया ही बाटइ। हाँ, उ तो कहबे करब बढ़िया ही बा है। हम बोलत है का सब का भा? जा दुश्मन हऊ हमार। हाँ, तो तोहरे चलते नहीं हमें खेते में आवे के पड़ा। इतना दिन से खेते में गोड़ ना धरे रहे। जेठान हमार आवत रही, कुल करत रही, अब पतोहू के राज में इहो दिन देखे के पड़त है। हे देखे, ज्यादा हमका कोसा जिन कर, जान कि नहीं हरदम हमें करत है तब आओ, घरे काम तो न करवाई पाबू, चला खिचड़ी सिचड़ी बना खाई ले, हम यहाँ करत ही है। जवन कभौ नाई करे रहे, उ अब करे के पड़ता। हम जात है, बिटिया हमार आइबे त ले, एका कुल फेंक दू। हाँ, फेंक तो देबे करब, ऑर्डर दे के जात है उहे। इतना देर से आए बुढ़िया, कुछ कई ना पाए। ऑर्डर दे के गइन फेंक दिहू। इनाई के रहे तो पतोहू हम कई लेत ही है। आई नाई रहन खेते में, धन्ना का सेठ हन जौन खेते में काम न करही। अब का कुल गोलियाई गोलियाई फेंकी एहर ओहर, एहर ओहर। अरे राम रे राम, आज गदा बनकर खेते में गाँड़ बैठी बा। का हो सड़म्फा? का भवा हो? कहाँ गइन बूढ़ा? आई रहन है बोलावै, बिटिया आई बनकर। अरे बाप रे बाप, मोटका हाथी साहू है, धीरे धीरे डोलत रहू, हम आके कही दे है, बिटिया आई बा बड़ी। अरे राम रे, बिटिया आई बा बड़ी। का भवा? आखिर एंड मौके पाए के तोहे खेतवे में गाँड़ घिसे के परत ना? काहे के तोहार गाँड़ फाटत का, जौन करत हई हम काम धंधा त? अरे राम रे, एक में रहू तो तोहार गाँड़ नाई बैठी खेते में, अलगाई गयो तो गजब घास कोर आई हऊ बीने। खाबू का? ले तू कहन ला बीने। बीना कहाँ जाई, बीन में तोरा गाँड़ में भरब। फेंक के चली गई है कुकुर ऐसे, बहिला ऐसे। आ रहन लड़ावै कनिके। एक में रही भतार गाड़ी, एकर गाड़ाई न बैठे, खेते में नाई आई, अलगौझी कराई ले। सीधा कहे होते तो का अलगे खाए के रहा। हाँ, कहि त देहे है, का कइले है तई हमार? बरबरातई जात है। तबे खिचड़ी चाटत है। हाँ, तई पनीर खात है ने। बढ़िया इन्हें। बरबरातई जात है गाँव भर ले। जा कहिया वो गाँव भर में एकरा लगाई ले। अपने बुढ़िया से कहि के झूठा अलगियाइ गए। अब ये गली गली कंडा बीनी, खेते खेते हगा मूते, हमरे त इहो कुल नाई आवत। हमार जुबनिया जौन फरगी बा है ना, जेका कुछ भी बोल दे जरवा लग जाता। एक तो ऐसा मनई है हमरे घरे में। हाँ, सही कहत हई है, जौन कुल सामान रखा बा है बुढ़िया के, जान अपने बिटिया के उठा उठा दे दे। जाई देखी त।